हेलो, हाय हाय, गुड बाय, टाटा करा, रोज घरवा दलानी में साटा करा, सढ़ुआइन, सढ़ुआइन चटनिया चाटा करा, सढ़ुआइन, सढ़ुआइन चटनिया चाटा। का हो? का भा? कहाँ तू धोबी दुल्हन नहीं तैयार हो चला, घोड़ी सजिया था। ए, ससुरारी जाती पागल। ससुरारी का करे जाता? ए, तोरे बिट्टी से मिले। बिट्टी से हमारे का करबा मिल के तू? अरे, हमार सढ़ुआइन भवा न मिली का हो? से काहे न मिली हो? जब देखा तू तो सढ़ुआइन से मिलत रहा, हमार काहे भी न लाया? का? हमका काहे भी न लिया यहाँ? अरे, तुका तो हम देखे मिले तो हमार जान है, पागल है का? लेकिन हुआँ फेफड़ा आता है। फेफड़ा है? अरे यार, तो हुआँ का करे जात है? भौजी के छोड़ के तो हुआँ सढ़ुआइन के लगे जाता है। तो होई गइल मेहरारू और सढ़ुआइन में फर्क का बना सकता है? अरे, एक बार ई पड़त हमरे बहिनी पीछे तो कहबो करी, "चला हमार देवर है।" सब कुछ बात अलग रहा है ना भौजी। हाँ, बड़ा अरे, एक बात बताओ। सेंट वेंट बहुत वीआईपी मारा था। ए, सारे पागल है, जवन गजब गजब परफ्यूम लिया ही हम भौजी रखे। करधनिया कह रही, ओका बनवाया। हम कुछ नहीं जानी, पहले ये बताओ तो तू करे क्या जाता है? अरे पागल, हम और तो जानता बिट्टी, जीवन बीमा कराई, एक सथवे त कराए है। का? जीवन बीमा कराए पागल, यहाँ का? काहे जीवन बीमा हो, हमका बताया कब हो तू? अरे देख, अगर ऊ मर जाए तो हमका पैसे मिल जाए, या फिर हम मर जाए फिर तोका पैसे मिल जाए। हम कही थी हमरे नामे कराए होता तो जानित हम। अरे तोका नॉमिनी हम करवाए है ने, हिंग मर हम ओसी ओसी चक्कर चलाए ही। ई नॉमिनी मोमिनी के का कहते हैं तो जनबे न भाई आजकल। नॉमिनी ना जानते? तू ही बता, आंगनबाड़ी में तो कबो पढ़ाई न, नॉमिनी पोमिनी कहाँ जान गया? के? अरे भले ना आइगे, तो बिट्टी हमका सब सिखाए ऐसे। कहा जीजा तू ऐसे से कइ ले, हमके ऐसे से कइ ले। तू 18-15 यही करे जात है? 18-15 का कर जाता हूँ मैं, किस्त भरे जाए रे? हम छिनारी के जहाँ जाब, कहीं जाब, खेते में फरुआ लेके हुआँ जाब, हर न धाव, फरुआ गोड़ माटी लियाव, का कर खेते में हमका फेंक दे उठाई के। ओकर बात खतम कर, किस्त भरे जाए पागल महीना महीना। किस्त भरे जाता, किस ले जाता है? किस ले ना जाए, अंडे बंडे बोला कर, मूड ना खराब कर जब जा समय हमार। तो जा समय अंडे बंड बोला थे, मूड खराब हो हमारे सामने तो मुसहरा सब बना रहबे। मुसहरा सब बना रहबे। जात है ना। खेत ना बन जावा घोड़ा का दाग नहीं। हाँ, जात नहीं हम। जात नहीं, हमका हुआँ भेजा था क्या तो अगर जाई है? हाँ, तो हम जा भैया, तब चाहे भेज चाहे ना भेज, हमार किस्त वाला मैटर है। तू चल के देखावा, हम आऊ चला, हम कुछ ना जानी। तो कर ले जब रे। काहे ना लिया जाबे? हम करिए तो का? काहे ना लिया जाबे? मेहरारू है तोहार। ते करबे का हुआँ जाए के? किस्त तू का करबा हुआँ जाए? किस्त हम भरब, ते भरबे? हम आऊ भरब, अपन पायल सायल सब गहन। पायल सायल, हाँ, तो बेच दे, हम जा भर देबे किस्त। ना, हम संगे चलब। संगे चली, बताओ, चली यहाँ। हम भरब, ते भरबे, उल्टा पुल्टा ढेर के सरका भी जिन हमसे टेरबाजी बतिया जी। टेरबाजी बतिया। न धई छतिया हुआँ के बरस जाबा। अब भाई, अगर हम हुमक दे तो मर जाबू। अब जाता जाता ना बोला अंड बंड हमसे। तू जाए मेरे तना हमसे लड़ा था। धई मुड़िया मुड़ा पर बड़ाई से टूट जाता है। एका चुरैलिया के धई उचार का भाई हम बड़ा सारा तो बताए तही। का रे? तो का भौजी से मेरे लड़ा था तू? ते का जात बोल साले कुत्ता साले? खातिर पूछत बा का लड़ा था तू? सही खातिर पूछ बा। जब से बियाह के गए बा, एक दिन एक रात सही से नहीं रुकत। एक बार बता दी, जब से बियाहवा के आई है ना 6 महीने पहले। बताई दे, बताई दे। अब तो ज्यादा ना बोल, हो गया हमका 6 महीना किस्त भरत हो, ठीक है? आ 3 महीना बाद 9 दिन में आई जाए के ठीक, ठीक, हाँ। ठीक है। अर्झत है बात ऐसे नहीं। हाँ, काहे ना अर्जी? झूठा। काहे पैसो ना चाहे का? पैसो ना चाहे? कैसे लिया दे, कै रुपया का चौनी दे? अरे, अरे, हम बहुत चला, बस हम कुछ ना जाने। चुप! 9 महीना, 9 दिन बाद किस्त आई जाए। हाँ, 9 महीना, 9 दिन बाद। 9 महीना में कौन? पूरा बीमा मिल जाए, हमका पूरा फाइनल मिल जाए। लेबे ना लेबे पैसा तई? आ, हे रामा, 9 महीना, 9 दिन में कौन किस्त आवत है भैया? अरे आवत है रे सहारा, सहारा रहा, कौन रहा? जीवन बीमा वाला। 9 महीना, 9 दिन के किस्त हम जाना नहीं आई। का जानता था? का जानता था? एलआईसी वाला टेकर आए यही। एलआईसी वाला, डिलीवरी वाला नहीं कराए थे यहाँ। डिलीवरी वाला करावे चले हैं। अब जा, जा, ज्यादा ना बोल। ढेर किन्ने ना, कि लहटी ने चाव चाव करे भर जिन। आ तहो ना कुकुर जाए बोल, ठीक है? कुकुर है हम? हाँ, कुकुर थैया रे। कहूँ जाए लगा, भाव भाव करे लागत तई। ई बतावा, 9 महीना 9 दिन के कौन किस्त होत है? लड़किया वाला होत है, हम इतना पगले ना यही। लड़किया वाला ना होत, एलआईसी वाला होत, 6 महीना 9 महीना के। उल्टा पुल्टा बोलत है। ढेर के हमसे पैतराबाजी जिन बता, तू चला। पैतराबाजी। चला तू। जा थैया रे, जो। ई बॉबी कहाँ गए? आ ऊ कहाँ गए? बचवो ना देखात, दुलहिनियो ना। दुलहिन, ए दुलहिन, अरे पता नहीं कहाँ गए, इन्हन केहू देखात ही नहीं है हमरे घर में, पता नहीं कहाँ। बाबू? अरे केहू कहाँ गए लड़कन, केहू देखात ना है। बबी गा हन उधर गोरू चारा डाले। आ ऊ बच्चा कहाँ के बड़का? उनकर तो जनबे करत है, जीव जराए हैं हमार आज। का भा? जब देखा तब ससुरारी, ससुरारी, का जानी कौन बीमा कराए हैं, खोला डाल देई। बीमा कराए हैं, खोला डाल देई? हाँ। अरे कराए होए, कौनो बात नाई ना। ई कहा थे दुलहिन, बच्चा ससुरारी गया बा। अच्छा, ऐसा कर तू, हमरो मन कहत रहा जाए तनी के छोटकी सढ़ुआइनिया तोहरे मौसी के लगा। अरे तोहर मौसिया सासु। बाप रे, इन्हन कुल मिला बापो पूत यही करत हिन का? जब देखा तब सढ़ुआइन, सढ़ुआइन। अरे बहुत दिन होइ के गए, तनी मिल आई। ऐसा कर तू। तू सढ़ुआइनिया फंसाया का? पगलान यहाँ का रे? तो कैसे बोले चाहे हमरे सामने? कहत ही कि हमार कुर्तवा होए ना बिटिया, जा लेता आवा तनी के पहिन ले, तनी चला जाए मिल आई। तारा तैयारी बना। हाँ, तनी लेता आवा। बहुत दिन होइ के मिले। जब देखा तब बापो मलकिन रही न तब जात रहे, अब जात। बाप ही ऐसे है तो बेटवा कहने ले ले पहिना। हाँ, पहिन ले। हे दुलहिन। नौकर तो लगी नहीं, सबका बनाए के पिलाई थरिया भर, आ धोई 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 धोबी बनी यही। ऐसा है दुलहिनिया, अब वही बबिया के बियाह कइ देई त तोहका सुख मिल जाई। हमका जना तू जीवन नरकई है, तोहर सबके उहउ जाई सढ़ुआइने लगे। हे दुलहिन। डाल दे। हे दुलहिन, ई कहत ही। कही डावा। ई कहत ही। हाँ। एकरे बदबू बा। सही धोए रही है क्या? अरे, एमा पसीना के बदबू लागत बा। अरे, उ जवन कछारे के माटी से धोए रहे, नीक नहीं महकत है का? ई कहत ही, जवन उ बच्चवा छिड़कत नहीं है हुआँ। सेंट? हाँ, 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 हाँ। अगर लिया दे तू, तो तनी हमहू मार लिए। बुढ़ापा में जवानी छाया सठिया गया है। कैसे आऊ बाऊ बक्कत है यार, कुछ समझबै नहीं करत। ए दुलहिन। लाई ते आवत है, मार चोकरत आ पड़वा के नहीं। अरे, मतलब तनिक देर होत बा हमरे। ला। जाता है सढ़ुआइनी से मिलाई। अरे, मतलब हमरे मौसिया सास से। हाँ, संझा के आई जाया। जैसे सरियवा का मौसी, वैसे तोहार मौसी। उनको नाम जिन ला, हमार जीव जर जात बा। ऐसे छिड़क जात है ना? हाँ। सूंघ ला, डेट एक्सपायर तो नाहीं होई बा। महकत बा। हाँ। तोहरे सनिन तो लाए रहन ही, अच्छा बढ़िया कंपनी के लिया रहन ही। हम तो कबहूँ मरबे ना के डेर के मारे चुराई लुलाई पड़त है। का भा बाबू? बाबू? ए बाबू! बाबू! ए बाबू! मरी के का भैया? ए बाबू, मर गया का हो? अरे हमारे बाबू, अरे हमारे बाबाई, हमारे बाबू छोड़ चला गया। अरे हमारे बाबू। भौजी, ए, का भा? हे बाबू मर गए। मर गए? हाँ। अरे भाई रे। ससिया उसिया तो आवत बाबू। अरे भाई रे, बतावत ना का भवा बाबू के। ए, ये तो भैया जो खुशबूदार मांगत दिए दे हम। ए बाबू उठा, ए बाबू। ई का दुहु तू? नर्दवा किरवा मारे वाला दवाई है। का? अरे नर्दवा किरवा मारे वाला दवाई है। अब 15 मिनट बादे होश आएंगे करे का, तू जानू ले। 10-15 मिनट बादे होश आएंगे करे अब। हम तो जानी जौन मारत हिन तोरे भैया, उहे वाला हवे। के मारे से का इनका? एन मांगेन सेंट दे, हम दे दिए। अपने आप मारे? हाँ। तो मरा रहेगा 15 मिनट इनका सोहरावा इसे। देखा के ना आई भाई सेंट हटाई। हम सोची है या हमका काहे नहीं पहले बता? तनी उधर करवा। कसरे बाबू के हमारे डांकत यहाँ ताई? अब सीधा करत ही तब। अरे बाप रे, इतना पेल पेल मोटान है, इतना भारी होइ गया है ये। बाबू, ए भौजी, होसाई जे हम चाहे जाते गोरगो करवा डाल दी ताई। उठाओ नहीं, मर जाई पूरा गौना ले, हमका कही अबे नहीं बियाह बा, ससुरो खाई बढ़ गई। अरे कुछ न होए, 15 मिनट बाद होसाई जे ये। होसाई जे 15 मिनट। नकीम पानी डाल दी क्या? पानी जिन डाला, होसाई जही ये। हम कोयरवा डाल का बताई तनी, कोयर डाल दे, बोलत बा भाई। ठीक है, नकिया में पानी डाल देता ही हम। उठत ही नाइन बुढ़ौना, का करी राम? हाँ। उठ जाए, ए भगवान, मर जाई त हमरे नकले के लागी। अरे बाप रे, अरे हे दौड़ा है, ए अड़ोसी पड़ोसी गाँव वाले, ई हमार पतोहिया हमार इज्जत लूट लेत बा। ए राम, अब कहूँ मुँह देखावे लायक ना रही है। कैसे ए के इज्जत भगवान। चिल्लाता हमार? आ? ई मर जाता बहिन तो के करत? इज्जत, इज्जत चिल्लाता है। अरे हमार इज्जतिया तो लूट लियो। आखिर बतावा दुल्हन, तोका ऐसे करे चाहे, हमका तो बर्बाद कर दियो। का बर्बाद कर दिया बतावा? नेकी के कौनो जमाना, नेकी करा जूता खा। बतावा तू बाप समान, हम तोका कुछ कह सकी? हम कुछ नाहीं करे बाबू, तू बेहोश होइ गया रहा, हम खाली तोहर दबाए है बस। का दबाए था ये बात? दबाए है तोका बस, और कुछ नाहीं करी हम। का हुआ ताड़ा ता? तो का दिया दबाए? भगवान तहा मुड़वा गोड़वा हथवा दाबे हम, जनी होश में आई जा। तो हमरे ऊपर काहे चढ़ी रहे? चढ़ी ना रहे, सीना पे जोर देत रहे, दबावत रहे तहन ने, तो जौनी होश में आई जा, तो सांस चला जात, ऊपर चला जाता मुँह बाचा। सीना दबावत रहे? आउ न त का। जा सड़ुआइनी खिन जात रहे। हाँ? हाँ। अरे, की कहब का? सड़ुआइनी किया जाए के रहा ना? तब भाई हम ही यही। भुलाई गया का? अरे बाप रे, हियाँ हमरे साथे ई कांड होइ गया। का भा? का भा हमका? बेहोश होइ गया रहा, दवाई लइखनी। हमसे मांगत हा सेंट के शीशी। त सेंटवा त बचवा मारा था, तुहू मारा तू। सेंट के शीशी ना हई। हाँ। ई बॉबी बताए सी, जाओ सी पूछा कर। पिलास बच गया दादा। का भा बे? अब भाई चला गया। अपने बाप के दादा का शर्म नहीं लागत बा तोहरे? अरे होई गे दादा बाबू, इनका हम सब कही था। ई पहले बताओ कौन दवाई है? ई मालूम का बा? हमका का मालूम? ई किड़वा मारे वाली दवाई है। अब भाई मर गया तो टंगिया भाई ऊपरा चला जाता है। हमका मारे के लखे रही का यार? मारे के तू अपने के लखे है। हमार भौजी ना होत ना तोहर दवाई होत, तू मरिन जाता है। इतना यार, इतना बढ़िया दवाई है। दादा तू यार उहे। इतना बढ़िया दवाई दे, केहू ना दवाई, डॉक्टर ना दवाई पावत। कहाँ जात रहे? अरे तोरे मौसी खिया जात रहे। मौसी खिया? हाँ। तू मौसी खिया चला गया, वो गए सड़ुआइनी खिया। ई बतावा, तू अपने बाप के बचपने से दादा कहा था का? हम कही था दादा ही कही, बबुओ को कही, दादा को कही था। बचवा ऐसा हो कि तोरे मौसी से मिले बहुत दिन होइ गए रहा, तो हम कहे आज जाई तनी मिल जाई। ई बतावा, तोहरे भैया गए, मतलब हमारे भतारू गए ना तोहरे सड़ुआइन के, हाँ। मतलब अपने सड़ुआइन के, तोहरे सड़ुआइन नहीं भाई हमार भाई ना, हाँ। एनहु जात हैं सड़ुआइन खियन। अब ऐसे हाल होइ गया बाटे, जाए पही बतावा, अब तू ही समझावा। ना वैसे है, बतावा तई बाबू तू जिन जा, तोहर तबियत ना सही, भुआ तू जा बंडई बंडई समझाई दा बॉबी, ना तोहरा असर ऐसे ही होई जब मेहरारू है तू सड़ुआइन पीछे तो भाई जाबन मौसी खिया अंडई बंडई काम कर। खोली तू डलबा। अरे का अंड बंड करा बेटवा? तू जा भाई जिन कर रहा है, तू मौसी खिया जिन जाबा, आराम करा घरे बस। तू मौसी खिया जाबा त अंडई बंड काम करबा, हम जानत है। तोर दिमाग उमाग ना काम कर देबा। लेटा ही। पहले रहा दवाई वहीं टंगरी बाइक चलाई सोवा ताई नहीं। आराम करा, सोवा। द है किलो दवाई। जाई नरवा लगे रखी आई। इधर हमका जाए न देता है। जाए न देता, घूमा, खटे खटे पेल के मार डाला था हमका। बाप पूत घूमा, हमन के पेल के मारा।